देखे हमार पतोहिया ना, इतनी पढ़ंतु बा कि रात और दिन उहे कापी किताब लेके बैठी बा। और का जनी के थक पेपर देहे, उहे रिजल्ट अगोरत है। दकाव सब सुपर टेट होत है, दकाव होत है। न घर साफ करे, न दुआर साफ करे, के थक ध्यान ना, बस उहे पढ़ाई, बस उहे पढ़ाई। ए माई। का? तब हम जात है अब परदेस रे। जात हा परदेस? हाँ, आशीर्वाद दा, हम सफल होइ जाई। ठीक हो? जात हा बेटवा, तब जा, का करबै करी हम। हम निकरत हई ना। अच्छा। हाँ, पैसा कौड़ी हम जौन धरे रहे, उहे लेके जात हई। जा तब। हाँ, कब तक ई गरीबी झेल जाए माई। सही है कहा था। निकरत हई ना। जा भैया, जहाँ रहा अच्छी तरह से कमा खा, अच्छी तरह से कमा धन। चली भैया, हमार तो चला गएन, आज कमाए धमाए। अब देखा हमारे दुलहिन कवन सफलता पावत ही। चली हमहू फटाफट बढ़ चली, 8 बजे वाली नाहीं तो बस छूट गया है। चला भैया, कैसे पहुँची परदेस? ई सरवा अगर पेट न होत न, परदेस अरदेस कहाँ केहू से भेंट भाई साहब, ए, रुका हल्का से। का भैया, हम जात हई परदेस, का छेकत हा बा, हमार बस छूट गया है भैया। दोहाई प्रभु, हमें जिन रोका भैया। अरे मालिक, कुछ काम बा, तनी बताए दे, हमहू का अर्जेंट बा। ए भैया, हम देखा तोहार हेल्प न कर पाए भैया, दूसरे के झरोखन घर बताए दे यार हमका। अरे भैया, झरोखन उरोखन हमसे का ले देख बा। झरोखन घर जाबा? हाँ यार, झरोखन घर जा, तनी पतवा बताओ तो जल्दी से हम निकरी। लेकिन भैया, कमवा का हो? अरे यार, तू कमवा जिन पूछा भाई, जल्दी से बताओ, हमें जाए बा, बहुत जरूरी काम हो। सरवा झरोखन के लड़के हम ही आई, लेकिन ई का पूछत? भैया बताओ, हमें काम बताओ भैया, तब बताई। तू राजू कैसन आदमी है, हम जौन पूछे थे वो बतावा ना। भैया, हाउ देखा था पियर का? हाँ, पियर का घर है। वो जौन टाट परा बा भैया, उहे हौ। अच्छा, वो झरोखन घर हो? हाँ। चला, ठीक हो। भैया, बतिया का हो, कुछ बताया ना भैया? अरे, वो झरोखन के मतलब कोनो पतोह हो, वो मतलब ओकर ज्वाइनिंग लेटर आई बा, वो मास्टराइन बनी गई बा। हे भैया, झरोखन के बेटवा हम हई, वो हमार मेहरारू हो भैया। अच्छा, मास्टराइन बन गई? हाँ भाई, जब तू अपने घर ही जात है, थला ज्वाइनिंग लेटरवा लेते जाए भाई। नहीं भैया, हम तो जात रहे परदेस भैया, लेकिन ऐसा ऐसा खुशी समाचार दे दिए भैया ने। अब लागत है कि अच्छा, जा तब तू जा परदेस। नहीं, नहीं भैया, दे दे भैया, दे दे भैया, दे दे। दे दे भैया। ठीक भैया। भैया, चला घर, पानी वानी पी ले। कौनो बात ना, मजे हमें अर्जेंटी बा भाई, बहुत ठगे जाए बा। अरे भैया, चला पानी पी ले भैया। नहीं भाई, हम जात है, जिन रोका। दोहाई प्रभु, हमार मेहरारू कैसे त मास्टराइन भाई, बहुत दिन से, बहुत दिन से तैयारी करत रही, आज जाके ओके आखिरकार सफलता मिली गई। अब चली अपने माई के पहले हमने सरप्राइज देई। रोज पता न केतना पाती झरा था, कतवार फेंकत फेंकत हमार जीव भी आइ जात बा। हे माई! का बेटवा? अरे माई रे माई, जौने दिन इंतजार रहा ना, आज तो पूर होइ गे रे। अच्छा, ई बता, तोके हम पहुँचाइ देहे त गए परदेस जात रहे, कहाँ त लौट या पर अरे माई, डगरिया में आवत रहा डाकिया। हाँ। तो मेहररुआ जौन पेपरवा दे रही टेट, सुपर टेट के ना। अच्छा। मटरिया के नौकरियों के लगे ज्वाइनिंग लेटर आइ गया। अरे, आज बहुत बड़ी खुशी के दिन आज होइ गया। दोहाई भगवान की, दोहाई अरे नाथ। माथे के चढ़ाव रे, कुल नियम बा माई। दोहाई नाथ, मेरे पतोही के दिन लौट आए। अच्छा बेटवा, एक बात और बताई दे। हाँ। खुशी के दिन ते आज होइ गया। माई, लेकिन दूसरे जिला में बतावत रे ज्वाइनिंग में। चल ठीक है, दूसरे जिले में बताए, वहूँ जाए वो। हाँ। लेकिन एक बात ही बतावत है, हाँ। तू परदेस जात रहा, तू अपने जगह कमावा। अरे माई, पागल है, काम कपड़ा निकाले दे, परदेस परदेस छोड़। सुन, सुन, कपड़ा उपड़ा जिन निकार। काहे रे? तै जो अपने जगह कमाओ, पतोह बाटे अपने जगह कमाओ। ए माई, ते पगलो जिन, हम्मा ई दिन के इंतजार रहा, बैग सैग फेंक। बैग वैग जिन फेंका। नहीं, हम ना जाब। अब मजा करब, माँ मेहरारू कमाए, हम मजा करब। पागल है क्या? अब जहाँ जहाँ जाए ओके हम लिया के जाब माई, सब कहे, "अरे, एकर मेहरारू मास्टराइन है।" हमारा इमेज बढ़ी गे, तोहरो गाँव इमेज बढ़ी गे। अरे भाई, तो जानत है बढ़ी गे, सबकर बढ़ी गे बा, लेकिन तू जाए के कमा, उहउ कमाए, तोहउ कमाबा, और अच्छी बात होए। ना, ना, हम ना कमाब। अब ओकरा पीछे पीछे ना, तो दौड़बा। अब उ कमाए, हम मजा करब। हम पूरा जिंदगी के अपने एंजॉय उठाई, तोहउ एंजॉय उठाओ, एक भाई अब वो एंजॉय उठावे, सब जने एकदम मस्ती में जी जाए माई। अब तो खूब रुपये कमाए, कम से कम माई ओकर सैलरी तो बड़ी हाई फाई रहे रे। हाँ, हाँ, ई तो बतिया अब तो जानत है। तोहरा कुल सपना पूरा, हमारा कुल सपना पूरा भैया हुए के। सबका। पूरा एकदम। अब हमने के पूरी जान लो उमर ने ऐसे कटी। अब जवान कमाए, अरे भाई सरकारी नौकरी पाई गई बा, हमार सबके दिन त लौटी आइ बे, घर दुआर बन जाए अच्छे से। इतनी बेला झोपड़ी सोपड़ी में हम सब बाटी है, लेकिन बेटो हम तो कहे दोनों जने कमाता ना भाई, कमाए माए बात जिद कर। चल आओ, चल, चल, लड्डू सड्डू खाई जाए, आओ, बाटी जाए, आओ। बेटवा बैगवा फेंक दिया मैं। अरे बैगवा सैगवा छोड़वा, कपड़े कुपड़ी ते बा, मेहरारू हमार मास्टर। चल, अच्छा, चल। हे मलकिन। का हो? अब तू पढ़ाई करे के रहे, तोहार पढ़ाई पूर होइ गया है। कैसन? ना समझे तो का? नहीं, हम तो समझते ना है। जवन तू पेपरवा दे के आऊ, टेट सुपर टेटवा क्लियर बना तोहार। अच्छा। हे या देखा था, ज्वाइनिंग लेटर आ गया, तू तो मडराइन हो गया हो। सही में? हाँ। अरे मोरी माई रे, सही में हो? हाँ, वो अपने हम कहीं सपना ना देखत है? ना, सपना ना देखे, पूरा पढ़ ले। मारा, मारा गला पे देखी, देखी, मारा। हाँ। सही में लगत है, सपना नाहीं देखत है। सपना ना देखत हूँ। हे भगवान, हमार दिन सुन लेला। जय माता जी। अम्मा गोड़ लागत ही, तोहरे गोड़े गिरत है। तोहरे साथ साथ हमन के जिंदगी बन गई। ये है संस्कारी पतोह माई। हाँ। एक संस्कारी अम्मा, पतोह। तोहार हर इच्छा पूरी करब अम्मा, और तोहरो इच्छा स्वामी कुल पूरी करब, जाना। वो तो बहुत चाहते, हम तो परदेश जात रहे, लेकिन अब न जाब, अब तू कमाबू, हम मजा करब। सही बात। इंतजार रहा दुल्हन, आज उ दिन हमरे सब लौट आए, भगवान हमार सब घर दुआर जांगर पैर कुल बनाए रही, तब तो हम तोके ना समझ ला कथरे पत्थर का करेजा बना के तोके भेजत रहली है। ठीक हो। बाकी तू लौट आया, ये लौटा ऐसे। हाँ, रस्तवा में मिले तबे तुम लौटिए। चला, बहुत अच्छा मलकिन, एक बात ही कहत है ना, हाँ। तोहार ज्वाइनिंग अपने स्टेट, अपने जिला में ना बा, तोहार ज्वाइनिंग ना दूसरे जिला में हो। तो हमके जाए को है? हाँ मैडम जी, तोहे जाए को है। हम हई के तबिदा। तो रोज हम लिया तो तोहार, आइबा? हाँ, हम तोहार ऑटो रिक्शा बनब। ओहो, हाँ, पति हो तो ऐसा। हाँ। पत्नी का सेवा करे, पत्नी खुद कमाएगी, आप लोग अच्छे से खाइएगा, आनंद से रहिएगा। आनंद से रहिएगा। जौन कमी रही फटाफट बोलिए जा। हाँ मैडम जी। कहिया से शुरू बा? कब? अरे जाब कमवा। ज्वाइनिंग लेटर तोहार आई के बा, 4-5 दिन बाद प्रक्रिया और जवन आगे होए, बस तोहार स्कूल फाइनल होइ जाए। अब कॉपी किताब उठाई बंद। हाँ। अब सीधे जाना पढ़ाना। नहीं, पढ़ाई लिखाई में मन लगावत रहा, बाई चांस इससे बड़ा पद मिल जाए, तनिका और एक आख तैयारी करत रहा, लेकिन अब तू मिला जुला के रुपया वाली होई गऊ। सही कहत है यार। हम लोग जाते गाँव मिठाई बांट का बताई। ठीक बा, जा बांट आवा। हमहू चलते अपने सहेली के फोन करके कहा है कि देख तोरे संगे पढ़त रहली, हम निकल आए, मास्टराइन बन गए, और तू वहीं चूल्हा चौका फूका। चला अम्मा, जा बांट दा मिठाई। जाई बांट दे, अपन तू पढ़ाई लिखाई तैयार कर, तबन पढ़ाई पाइबू। ठीक है अम्मा, सही बात है। अब ये लड़का उनका पढ़िए, अब तुम खुदे पढ़ के पास है। एक हमरे दीदी हइन, हरदम पढ़ते रहत हिन, बेचारो इतनी मेहनत करत हिन। देखा भाई, भगवान कहिए निक दिन लौटावत हइन उनका। इतना मेहनत करत हिन कि कहे वाली बात ना, कुल काम धंधा के ए छोटको हे। का दीदी? तोके एक खुशखबरी सुनावत है। बतावा, जल्दी बतावा। पता है, हमार ज्वाइनिंग लेटर आ गइल बा। सही में? नौकरी के कागज। अरे, ई तो बड़ा खुशी की बात हो दीदी। खुश रहा। ये भाई, हम ये कहते ही रहे कि देखा, भगवान कहिया निक दिन लौटावत है, भगवान हमार सुन लेन, जय हो भगवान की। अब इतना पढ़े में, इतना पढ़त लिखत रहली, इतना ट्रेनिंग देहे रहे, बहुत मेहनत और पहली बात तुहू, मतलब, हमें पढ़े बदे हमेशा छोड़ा देते रहू, काम उम नाहीं करवावत चुप रहा तू, अब तू नौकरी पाई गऊ, अब तो काम वैसो भी, अब तो और काम करो। जवन दिक्कत परेशानी हो ना, तुरंत कहो, तुरंत तोहर हर इच्छा पूरी करे। और का, का करबे, नौकरी पाए हैं। जेठान मिले तब तो का बात है। और का तोरे देवरानी तो हर जेठान नौकरी करे लगी हैं। चला तब तोहे खाना पानी दे दे, कुछ मुँह मीठा उठा करा दे। चला, चला। आओ बाद में बर्तन माजी। चला। The next day. चला तनी जल्दी, लेट होता है। ए माई। का बेटवा? तो मैडम जी के लिए एक जात है ना? अच्छा, आज ए अम्मा, आज हमार पहिला दिन है, आशीर्वाद खूब दे दा, खूब निक से कमाई धमाई। खुश रहा, जा, अच्छे से जा, अच्छे से आवा, पढ़ावा लिखावा, सफल होइ जा। यही कहा। जानत हो ना, बड़ी दूरे जाए के बा। हाँ। ई भी तो माई 7 बजे निकलत है, जानत हो अपन जिला पार बा। अच्छा, ई बतावा। 2-3 घंटा आना, 3 घंटा जाना लगे। घरा ड्रेसो पहिरा था, इहे पहिर जात था दुल्हन के लिए आई के। करे माई, ते कुदे पता तोके एक रहा जवन उ फाट गया, अब इहे एक ही बा। अब इहे मलकिन हमार कमाए धमाए माई ने, त ड्रेस ना माई, जैसे बियाहे में हरदम सब चढ़ाए रहा सूट वूट, वैसे चढ़ाए के हरदम घूमब रे। अच्छा। और तोहई, हाँ। तो आज 10-15 साड़ी हमार मैडम खरीदी ही। हाँ अम्मा, सही में। अच्छा दुल्हन जी बतावा, लड़कियन टिफिन उफिन तैयार किया, खाना वाना बनाए हो? अम्मा, 3 बजे भोरवे में उठी रहे हैं। अच्छा। लड़कन के नाश्ता बना के लगा लगा जगह जगह टिफिन लगाए दे है और खनवा बना देले। अब देवरनिया उठी तो कह दू अपन खिया खाई ली। अच्छा, माई, तो इन्हें हम लिया के जाई, बस से लिया के जात है, ठीक? अम्मा जाती, बहुत लेट होत बा। जा, अच्छा, लेट होत बा। के आशीर्वाद दे दो। हाँ, हाँ, भैया लोग हमार जा, अच्छे से जात जाया, अच्छे से आवत जाया, तोहर सब सफलता मिल जाए, तो हमहू सब खुश रहबै। जाई माई? हाँ भैया, जा। चला मैडम जी। आज हमार दुलहिन गइन कामे पे, आज बहिनी हमार सफल होइ जाए, तो हमार जिंदगी बन जाए, हमार घर दुआर सुधर जाए। हे भगवान, कहाँ है अनाथ, तोहई से विनती करत हई मालिक, बहिनी हमार सफल होइ जाए। पानी ना दे, कुल एकदम सुखान चला जात है। ए छोटको। का दीदी? आज हमार जात है। अच्छा, आज जात हो? हाँ, आज ड्यूटी पे जाती, पहला दिन है ना। तो बताया तो सड़िया हम ही पहिराए दे हो, लबर झबर पहिन ले हो। मिक्स ना पहिने है। अब जान तू रोज रोज घरा पहिनत रहली है। गोड़वा में का चप्पल पहिने हो? हाँ, सैंडल। पगला हो का, हला जूती पहिन ला हमार। जात हो तू इतना नया नया कुल मास्टर मास्टर सही में तू हमका बहुत मानलू यार, इतना तो छोट बहिनी। लेहे रहा करा। ना, रुमाल तो ना ले ले। लेहे रहा। अच्छा, छोटको, हाँ, कादी। खाना वाना बनाए देले है, लड़कन के टिफिनो लगाए देले है। अपने लड़कन के, हमरे लड़कन के अपन जगह जगह दे दू, अपने निक से खाए लियो और मोक दे दू। ठीक हो, भाड़ा किराया लेहे हो देई? छोटको। हला लेहे रहा, खाड़े गाड़े कामे देई, आज पहिला दिन बाटे। अरे हाँ, ले ले हुई तोहार भैया। हला, हला, तोहू लेहे रहा, हला। हमके लागत है तू फुल्की खाए के हमका देत हऊ। जाना लुक दीदी के फुल्की बहुत पसंद बा। तो खाए लिहा। ओहो। अब इतनी बड़की मास्टराइन होइ गई हऊ, अब कौन टेंशन, अब खाए लिहा फुल्की। सही का, तू आज हम फुल्की खा दी, तोके कल छेना खियाई। अच्छी बात है। हाँ, कौनो बात नहीं, 10 रुपया खाबे, 10 रुपया तोके लेके आई भाई। चलो ठीक। हाँ, तोहार भैया ना आई ना, लजाना ना, जनते बड़ू तोहार। हाँ, सही बात। जाते ना, तू अच्छे से खाए लू जरूर। ठीक है, हाँ, जाती, बाय। बाय बाय। चला दीदी के हमरे नौकरी मिल गया, अब हमरो सबके जीवन बन के बाटे। अब कमइहें त लियाइ के देबे करिहें, केतना ना जेठान है, हम देवरान है, इतना मानत है तो ना हमें मनबे करिहें। हे आजी। का बहिनी? का थी ना, हमारा ड्यूटी लग गइल बा, मास्टराई में नौकरी। बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, आज हमार पहिला दिन बा, जात ही नौकरी करे। अच्छा है बहिनी, जा करा। अपने जिला से दूसरे जिला में लाग बा। अच्छा, अच्छा। अब हमका सुबेरे में जाए के बा। जा बहिनी, फरा फूला, आगे बढ़ा। हाँ। माई खूब निक के आशीर्वाद दे दे, खूब निक से कमाई धमाई। हाँ, खूब कमाई धमाई। हाँ, तू लोग का जवन घटे बढ़े हो, कुल पूरा करी। चला, ठीक है। हाँ, तोके तो पहले चश्मा निक के बनवाई। अच्छा बहिनी, और साड़ी तोके तो ऐसन लहरदार लेबे ना, अच्छा। कि पीछे से तू लवंडिया दिखा। अच्छा, पीछे से ना, आगे से ना? अरे, आगे से पुरनिया देखा जाबू, पिछवा चलबू तो खूब फैशनदार रहबू। कैसे रहा, वैसे रहा भाई। अरे, तू तो दुलही बने लगू हो, लहरदार साड़ी सुनता है। तब देखा, हाँ। अरे, घुंघटा उठा के चांद देख ले, सब कहे लागी, जानू। पहले कमाए जाती, पैसवा पाई तब ना। हाँ, हाँ, जा, आ तोहके पायल पक्का बनवाई। चला, ठीक है। हाँ, जात हई। जा। खूब निक के आशीर्वाद दे। खूब अच्छा से मस्त आएंगे, हाँ, जा। जात हई, बड़ी लेट हो। आगे बढ़ा, जा, जा, ठीक बा, जात हई। जा। गजहर गाज देई, अब इहे गोहूँ बोई देई, त एकदम टेंशन फ्री होइ जाई। आराम से मेहरारू खाली लिया आई, त लिया के जाई। हे बेटवा, हे। का रे माई, तहूँ हरदम आई की। हरदम तोहूँ कामे कामे बिजी रहत, एको बात ओत ना सुनत है। का बा, बोल। दाँत पिरियात देखत है, अब आँखी सूझत ना, चश्मा बनवाए करा, चलता हमें दवाई देवाई देता, का करी हम? ए माई। हाँ। एके बात कही, बुरा जिन मानी रे। नाही, नाही। जानत है, यही समय हमरा हाथ खात खाली बा। ठीक हो? हाँ, हाँ। अब मेहरारू क आजे पेमेंट मिले वाला बा। आज मिल जाए? हाँ माई, आज मेहरारू क पेमेंट मिले, तू जवन तोहार दाँत पिरात ओकर इलाज कर देब, चश्मा बनवाई देब। आ हे देखत हो, हमरो शर्ट एक्के पहिनत पहिनत इहो फाट फूट गया बा, अपुना क नया ले लेब, अगर कहबो सड़ियो ले लेब। हाँ बेटवा, देखा इहो शर्टवा तोहार झर गया बा। चला ठीक बा, दुलहिन पाई जाही पेमेंटवा, तो तू दन से अपन एक सीट निक के बनवा लिहा। अरे माई, निक के एक सीट ना बनवा लेब, दो तीन सीट बनवा लेब, कहाँ से ओके रोज लियाए जाए, रोज लियाए आवे के बना। हाँ, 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 सही। ठीक हो, कैसो 30 दिन तो लियाए गए है, जना भाई कौनो कंप्लेन ना करन के कई पहिन का आवत। हाँ, हाँ, सही। समझत हो कि ना? हाँ। मेहरारू के पैसा मिले माई, पहले ये कुल अपन पूर कर लेब, जौन जरूरत की चीज ओके पूर कर लेब, ओकरे बाद जौन होए देखा जाए तब बचत कई जाए। हाँ, एक महीना के पगारी में कुल चीज मेंटेन कर ले। माई, एक चीज और कही। हाँ। ई कुल तो मान ले मेंटेन कर ले, हमार पहिला ख्वाहिश बना, हमरे सुंदर के घर होई। सही कहा। तो मान ले my business होई गे, वो तो पाई गे नौकरी। हाँ, अब सुंदर के एक घर ले ले। हाँ। और साइकिल पे केतना दिन चढ़ब माई? एक ठे गाड़ी ले। एक ठे गाड़ी ले ले। सही कहा। और रोज न बसिस लिया आवत जात है, भाड़ा लग जात 200-200। सही। 100 रुपया के तेले में हमने आना जाना दोनों होई जाए। सही कहा था। हाँ। हाँ। ठीक हो माई? ठीक है, जा, ठीक है। जा तू, हम गजहर गाज लेई। तू गाज ले, हाँ। हम जात हई। अब देखा दुल्हनिया कब ले आवत है। हाँ, आवते होई माई। चला, माई को बताई देहे कि मिल जाए जल्दी से पैसा तो हौंक देब। हमरे भूख लाग बा, चली दुई कवर खाई ले। जब देखा तब बेटवो दिन रात खटत बाटे, परेशान होइ जाता, हमार काम तो रहता ही नाहीं बे। हे भगवान, कवन दिन होत कि हमें सुख मिलत, आराम मिलत। हाय। हे अम्मा। का दुलहिन? कहत रहे न कि काम बिदा है तोहरे लगे। अरे बतावा। हे देखा तो हमार पैलवा टूट गया, छुच्छे गोड़वा निक ना लागत ह। हाँ दुलहिन, सही कहा। बनवा देतू त ठीक रहा, तो दीदियो पेमेंट वेमेंट पाई गए होइहैं। हे बहिनी, अब पेमेंट पाई जाए तब ओकरे बारे में बताई तोहर पैलवा। पाए हैं, एक महीना से ज्यादा होई है। पावे वाली हैं। अच्छा, पावे वाली हैं? हाँ, पावे वाली हैं। चलो, भगवान पाई जाती तो मजा आ जात हमरो सबके। हाँ, एकदम सब मेंटेन होइ जात है। तोहूँ, ओनहूँ, हमहूँ, घर दुआर, जितना घटा बढ़ा बा, कुल पूर होइ जात। हाँ, उहे बतावे आए हमके, अगर होत पैसा वैसा त बनवाए देतू पैलवा एक खे। कहत हई ना, अब गोड़ तोपे तोपे, हरदम तोपे रही थे ही के नाते। चला, कौनो बात ना बहिनी, अब ऐसे समय सब दिन न रहे, गरीबी अब दूर होए। भगवान भगवती माई करिहीं, अब पेमेंट मिल जात बस, सारी पूर्ति कइ देबे हम, जितना तोहार सब खाली बाटे। तब जाई काम वाम कइ लेई हम, ओनहु अउते होइहैं दीदी। हाँ, हाँ, तनकियो नहीं खाना पानी तैयारी कइ दो, कुछ पहुँचे के बाद खाए पी लेइहीं, जानो, उनकर देख रेख जरूर करो। हे भगवान, इतना सड़की पे जाम लगा रहा, पता नहीं कौने का एक्सीडेंट हो गया रहा, कितना जाम लगा कि हमके तिखे तिखे आवे के पड़ा, खंझाटी खंझाटी, जंगले जंगले। अरे, हेलो। हेलो। हाँ भैया। हेमा बहिनी। हाँ भैया, बोला। हम तोहार भैया बोलत हई। अरे भैया, तोहार नंबरवा हम सेव कइले बाटी, जानत तू भैया है। बहिनी, एक बहुत बड़ी हम ऐसा समझ ले टेंशन पकड़े बाटे। भैया, काहे तोहके टेंशन पकड़े बा? का बात बा? जवन बहिनी एक ट्रैक्टरवा ना ले रहे। हाँ, हाँ। लोन पर रहा। अच्छा, अच्छा, हाँ। 25,000 मंथली भरात महीना के। तो भर ना आवत है। अरे बहिनी, हर महीनवा भर ना है, महीनवा पैसवा भर ना बहिनी। कैसे 25,000 दे तू, भराई जा, नहीं ट्रैक्टरवा खिंचाई जाए बहिनी। का भैया, आजा पहिला दिन का पहली कमाई पाए है, आ तू कहत बड़ा तोहका दे देही। हाँ बहिन, ना देबो त बहिनी, ट्रैक्टर खिंचाई जाए, जान जा हम बिलाए जाब बहिनी। हे भैया, रोवा मत, तू रोवत है तो हमर करेजे फाटत है, जाना। ठीक बा बहिनी। मत रोवा। ठीक बहिनी, 25,000 दे दे। ठीक है भैया, तोहरे मोबाइल पे मार देती गूगल पे 25,000। ठीक बा, ठीक बा बहिनी। हाँ। मार दे। रुक जा, यही लागे मार देती, घरे जाब तो खत्मे हो जाए, रस्ता में तोहका दे दी। ठीक बा बहिनी, मार दे। हाँ। गयल भैया? हाँ बहिनी, आई गे। हाँ, देखा, 25,000 दे देहे हई। आ रखा फोन, जाती घरे। ठीक, ठीक। बतावा, भैया हमार फंसा रहा ना, 25,000 उनका दे देहे, और 25,000 बचा बा। 25,000 केकर केकर ख्वाहिश पूरा करब हम? पहले तो हम अपन ख्वाहिश पूरा करब, दुनिया भाड़ में जाओ। हमरे पास झुमका नाई बा। आज कितना दिन से 10 रुपया वाला, 5 रुपया वाला, 10 रुपया, 5 रुपया वाला गिलटेक पाइन पाइन मरली कान खियात गल। हाँ, अब जब झुमका बनवाए, जब सोने के झुमका ना पहने, तब तक मानब नाई। जा घर के भाड़ में जा सब। माई हो। का बेटवा? आज मेहरारू हमार पहली पेमेंट पावत है। आसन लगाई दे। आसन लगावा, ओकर बैठे बैठे के तनिका अच्छे से व्यवस्था करा। ए छोटके। का भैया, का भा? तनिका फूल माला बनाई ले। दीदी आवत हईन का? हाँ, आज दीदी के पहिला पेमेंट मिला बा, ठीक? अच्छा, ठीक हो, हम माला वाला अब जानत हौ, कुछ पावे बिदा कुछ त खोवे के परी। हाँ, बात तो सही है। ठीक है, तब हम जाई फूल उल तोड़ ले। जा, जा, फूल उल तोड़ के फट से लेके आवा। अरे माई, आवत रे। हाँ रे। आवत, आवत। चला, आई गई तब दुल्हन। और दुल्हन बैठा, बैठा, बैठा मलकिन। बैठा। ये हमरे भी बिछा का? हाँ, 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 मलकिन। अच्छा। हाँ। और टकला उकला तार गरम त ना भा? नहीं, पैसा चाहे ऑटो से का हो ना, जानत हो, गजार उजार गाजे के रात हवे, तोरे साथे ना चले। अच्छा। अब बिहान से हम तोरे साथे बराबर चलब। का? ला दीदी, ला पानी पी ले, थकी गए होबू। आ का भा? हम ठंडा पी के आवत है, हमार ना मन करत पानी पिए के। अच्छा। और कह दी ना, तू हमरे साथे मत जावा करा, ठीक है? मलकिन, हम न जाब त कैसे लागे तू केकर मेहरारू हऊ? हाँ, तार सिंगार पटार हमारी है, ई कुल कहाँ बोलत है मलकिन? आज अरे तोरे संगे जाइले तो हमार बेइज्जती होला कि का, ई कैसन? ऐसे ना बोले दुल्हन, अपने आदमी का आरती उतार जात है, अपने आदमी का अच्छी तरह से बोला, डोला, कुल कहा। ए माई, तै ना समझबी, मतलब एकर कहे के मतलब इहो कि ड्रेस व्रेस बढ़िया तो बनवाए दे, फिटिंग फाटिंग हो जाए तब साथे चले। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब नहीं, नहीं। हाँ। तोहके जाए के ना बा, हम अच्छे से देख ओ, मतलब मलकिन मम्मी समझ गए, अभी गाड़ी वाड़ी लेई। अच्छा। हाँ, गाड़ी वाड़ी जाबो ना, गाड़ी खरीदबू अपना। गाड़ी ना लेबा, ठीक है? और हमें का करे के, ये हमें पता बा, ठीक है ना? तू लोग हमके मत ई करा, ठीक है? चल छोड़ कुल माई, जाए दे। अब मलकिन हमका आज पगार मिली पहली ने, आज पहली तो हाँ, मुँह बाय के पहले से बैठा है, पगार मिली। तबे कहा जे कैसन कुर्सी लाग बा, कैसन इतना व्यवस्था भइल बा। अरे दुलहिन, इतना दाँत पिरात बा, चश्मा ना रहा, सोचे दुलहिन पेमेंट पाई तो दाँते के चलते इलाज कराई। ओहो, जब चना का दाना, जब चना के खात रहलू हा, त ना एको आलू पूछलू हा कि ए दुलहिन खाई कि ना खाई। खा लेलू, जब धस के खोड़रा होइ गला, तब दुलहिन के देखावत हा। दुलहिन के पायल टूटा बा। ए दीदी, कहत रहे हमरो पायलवा टूट गया बाटे, बनवाए दे तू, कहिए से आशा लगाए रहे। कहीं इंग्लैंड ना जात हो जानू, ना बियाह शादी पड़ा बा, घर ही में हऊ, तो जैसे हऊ तैसे रहा, टूटा बा बनी ना आगे पीछे। मलकिन। का हौ? चड्ढी हमरो फाट गया बा। तू कहिया सोघक चड्ढी पहनले है? जब देखी ले तब तोहार चड्ढी झरना नियर झरी रहा था। दू चार 10 दिन और हे मैडम जी, वैसे कंडीशन फिर होइ के बा, 200 रुपया हमहू के दे दे। देखा, हमरे पास पैसा वैसा ना बा, ठीक है ना? और जौन मिलल है ना, तो हम पहले अपन पूरा करब, फिर ओकर बाद सबके बारे में सोचब। का रे मैडम जी? अरे हम, कमाई हमार है, कमाई हमार, हमें पता है कहाँ कहाँ खर्च करे के, कहाँ कहाँ ना खर्च करे बा। तू लोग रहे दाम का सिखावे पढ़ावे के, ठीक बा? सबकर आयल ना पैसा घरे में, तो सबकर कमी हो गल। कोई के दाँत पिरत बा, तो कोई के पायल टूटा बा, तो कोई के चड्ढिया फटी बा। हे भगवान, नरक होइ गल बा जिंदगी हमार। अरे दुलहिन, यही दिन रात बिना हम सब आशा लगाए रहे, हमार दुलहिनिया पेमेंट पाए, कमाए, हमार सबके जवन हउए ख्वाहिश पूर होए। खा जा तू, काहे ना हमका खा जा, हमारी पैसा बाटी। ऐसे ना बोला दुलहिन, तोहरे ऊपर तो बड़ा दिमाग लगाए है। हाँ, त भाई पहिला दिन है, पहिली पेमेंट मिलेला, वो ढेर नाहीं मिलेला, पहिली पेमेंट बहुत कम मिलेला, ठीक है ना? मलकिन। का हो? काहे इतना ते तेज बोलत है? हमने कौनो गलत कहा था क्या? कुछ गलत ना कहा था हुआ, जब कोई ना गलत कहा था, बाकी हम जैसे कहा थी वैसे सबके करे के बा। का बा मैडम जी, का ना होत बा, बतावा, कुल तो होत है। ए बूढ़ा। हाँ, हाँ, दुलहिन बोला। पाँच साड़ी हमार बनारसी बा, हाँ, हाँ। जौन की 5-5 हजार की बा। हाँ, हाँ। ओका निक के धोए ना ऊ। अच्छा दुलहिन, हाँ। कौनो बात ना बे। हाँ, बिहान धोए जाए के चाही। ठीक है, अरे ठीक। माई करे ई कुल। चुप रहा। माई करी। अम्मा ना कचरियो, चरियो दीदी। ए छोटको, बक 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 मत बोला जाना। लाज शरम घोर के पी गए, बक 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 करे हो। वो तो दिखाता है कि लाज शरम घोर के पियत ह। ए, शांत, नीचे डाउन रहा करा और जा। तनके डाउन हो जो। सुबेरे हमें 7 बजे तक खाना चाहिए और टिफिन हमार बढ़िया से मैक्रोनी और तन पराठा रख दिया। जब तो हम पेमेंट वेमेंट ना देते, हमने एक को मिले ना करब जा। अच्छा, तो घरे में रहे ना देब और तू ढेर न दिगड़ भसबा ना, तो हम वही रूम लेके रहे लगब, न आएब न बजाइबा। नहीं, माई तो करबी ना। हाँ, हम कुल करब दुलहिन, ऐसन कौनो बात ना आइबे। तू कतौ जिन रहू, तू आराम से ड्यूटी पे जा, ड्यूटी पर से घरे आवा अपन, हमार हाँ, बनैबू कि नहीं? माई रे। हाँ? जवन साँझे से सब्जी अब्जी लेके आवत, वो बंद कर देत, हमने खाए भी तो मर जाब। सही। जवने मिलत बा तवने, जैसे कहे वैसे हुकुम माना। सही, सही। ठीक है मैडम जी, चला तो आराम से। पतिदेव, ए पतिदेव, इधर आइए। हाँ, हाँ। कहा थे ना, हाँ। लड़कन अब तक ले चच्चर मिला हगत मुतत रहे ना, हाँ, हाँ। हम ही साफ करत रहे। हाँ, हाँ। बाकी अब सुबह से हाँ। शाम तक बच्चन का देखभाल, हाँ। उन्हें के खियाई, पियाई, नहवाई, धोवाई, उन्हें के लैट्रिन साफ करब, चड्ढी कचारब, जिम्मेदारी तोहार। मैडम जी, हम कुल कइले, लेकिन लैट्रिन न साफ करब, बड़ी का नात है। ओहो, हम साफ कर ले त नीक बा, और तू साफ करबा त खराब बा। अरे हम कमात हई। मैडम जी, लैट्रिन तू साफ कर दू, बाकी हम कुल संभाल लेब। ढेर बोलबा, जबनिया खींच के ना चक्कू से काट दे, बोलिए निकल जाए, ए, ए, करे लगबा। ठीक है, अच्छा, मैं जरूर लैट्रिन ही साफ कर दे। हाँ, साफ कर देबा कर। चलो उठो। और हमके आराम करे की जरूरत बा, ठीक है? ए, जल्दी चाय बना के लेके आवा। माई रे। का बेटवा? छोटकी, हाँ भैया। जितना हुकुम फरमाए मान लेना है ना। जवन पायल टूटा बा, उहो लेके बेच देई। मतलब मिला जुला के जवन खात पियत हऊ ना, कुल बंद कर देई। जैसे कहा वैसे करत जाही। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, चल, भाई, बस हमने कामे पे लग जात है ना। ठीक है। The next day. हे भगवान, सर दर्द करे लगल, एनकर चहिया ही नहीं बनत है। अरे जल्दी करा हो छोटकी। ला दीदी, ला, ला पी ले। पिया। चाय बनाओ तो लोग बीरबल की खिचड़ी। चाहिए बनावत रहे दीदी, सोचे तनी कि अउ खाना वाना धई दे, चुरत रहे भात वात, तो पिया हम तारे तार गोड़ा दबाए देत है। सुना, अगर इतना लेट करे के होई ना, तो बैग उठाइए तुरंत नैहरे, ठीक है? यहाँ रहे के ना जरूरत बा। नहीं दीदी, बिहने से हम 3 बजे उठी आवे। रोज तो 8 बजे ले बनावलू, सुबेरे 6 बजे खाना चाही, 4 बजे चाय हमके चाही। बिस्तरा पर ले उठीला, हमके चाय चाही, ओकरे बाद हम नहा के तुरंते देखा जाइला। ठीक हो दीदी, हम बिहने 5 बजे खाना बनाए देब, तू हाँ, तुरंत चाही, और नहीं तो अगर ना देवइया हऊ तो यही लागे अपन झोला झप्पड़ उठावा, निकला। अरे नाहीं दीदी, काहे ले लुगरी, भाग गुजरी। नाहीं, नाहीं दीदी, ऐसन काम ना करो। और ई का चाय है? ई कैसन चाय बा? मन कहत ना, ये चाहत और मुँह फेंक दे, मुँह जर जाए। का भा दीदी? ऐसे हम चाय पियब, हाँ? ले अपन चाय लेके जा। ऐसे नहीं काम दुकानी पे पी लेबा। अरे का भा दीदी, कौन कमी रहा चाहिए, हम बतावा, हम गलती सुधार ओका हम देख के समझ ले के था लायक बनी बा, और पिया बीमार होए बदे। का कम रहा? चीनी कम रहा, कादी कम रहा, का कम रहा बतावा, हम तब निक के बनाइब ने। सवाल ज्यादा ना, ठीक है ना? हमरे आगे सवाल कोई के उठे के ना चाहिए, जैसे हम कहते वैसे। चाय अपन लेके जा, भाग, गिलास लेके भाग। ठीक है, तब आराम करा। आराम करा। धोई दे दुलहिन, अपने ड्यूटी पे जाथिन, उनका साड़ी धोई दे। कै ठे साड़ी का ले लिए धोए खातिर? दू ठे धोवत हई। दू ठे धोवत हो, दू ठे के धोई? हाँ? कह रही ना अच्छे से धोए लू। आ ये सस्ता हवा निरमा, यही से धोई हमार साड़ी। बढ़िया निरमा से ना धोए के, सफेद सर्फ से। अरे दुलहिन, ई हम कहत रहे ना, दू ठे धोई देत हई, दू ठे फिर बाद में धोई देब। ए बूढ़ा, ढेर मत बोला, ठीक है ना? हे ले पकड़ा, जल्दी से धोवा है ओके। अच्छा, अच्छा। जाना लू ना, रोज रोज हम ड्यूटी जाले, एक से एक साड़ी बदल के जाई थे। चलो, तो समझ में ना आवे। चला ठीक है, उहे। चला ठीक है, चला ठीक है। अगर ऐसे करे के ना चुप मार के कदे अलगे आ जा, जानू अलगे हो जा। नाही दुलहिन, अपन चूल्हा चौका के अलगे हो जा, अपन खा बनावा बूढ़ी बूढ़ा। ऐसन कौनो बात ना, हम धोई देत है साड़ी के तो है। दिमाग डिस्टर्ब करके रख दे, पहिने चले तो देखे गंदा रहा, बोले रहे कल धोई दू, बाकी ना। आज बिहान होई गयल, बाकी धोवाल नहीं साड़ी। अरे दुलहिन, अब ज्यादा हाथ भर काम नहीं करत बा का? चला धोवत है, धोई देत है। अब तो धोइबे करबू, लिया के दे दे ना, धोइबे करबू। काम कराइबू ना हमसे, कराए वाली। लाई दे कचारी के बहिनी। मोबाइली में हमरे सरवा रिचार्ज खतम होई बा, नेट चलता ही ना बा। ओही दिन मेहरारू लागत सब करे बीचे में रही, तबे हमार बात ना सुनेस। अब चलत हई राती में ओसे चोरी से कहब, होई सके सुनी ले। का हो, कैसे रोवत है या? ई बतावा, तोके हम कवन जिम्मेदारी दे ले, ना समझ में आवत का? का मैडम जी, का भा? ई लैट्रिन करे ले दू ठे चड्डी में, कान साफ कइला हा? वैसे पड़ा बा। बच्ची लैट्रिन करे हो? अरे बाबा, ई चड्डी में लैट्रिन इतना उम्र तक करे? त का करी, कहाँ ना करू, हमार बिटिया बा, करबे करी, तोहन साफ करे से मतलब बा। ठीक हो, अब इतनी बेर फ्रेश बा ना एकदम। जौन दू ठे में करे हो ना, ओके तोही के धोवे के बा। तब आप लागो ना बने करे। ना, इसमें ठीक ठाक बा। अच्छा, ठीक कर लागू तो बेटी। करे के लिए क्या हो जब ठीक ठाक ना लाग बा ना? अच्छा। नाही, हमें लाग बा, लाग बा की। एकर पेट गैस बनाए बा। बेटा, लगा बा? ना लगा बा। ए बेटा, जब ना लगा बा तो जो खेल। ए मैडम जी। उठता, उठ जो खेल। मैडम जी। हाँ। हम ओके लैट्रिन वैट्रिन कुल करवाए ले। कहाँ तू हमार बतिये मानिन ले तू? का मानी? अब कहबा कि फिर होवा के तो हम होवाई वो ना, जान ला। ऊ ना मैडम जी, ऊ बात ना हो। हाँ। 100 रुपये चड्ढी एक दे ही दे तू। मतलब फटी चड्ढी में हवा लेते हैं तो गलत लागत बा। हाँ मैडम जी, हम हवा ना ले चाहते हैं मैडम जी, हमें तू दे ही दे। ब्रांडेड ले लिया, 100 रुपये मिलत है। ठीक है मैडम। हाँ, फिर ब्रांडेड ले लिया। 6 महीना के बाद हाँ। अगर आवाज निकला कि चड्ढी फटी बा, तो तोहर गड़िया फाड़ दे। ठीक है मैडम जी, एकदम न कौनो दिक्कत न होए। 6 महीने से पहले हम न बोलब, चाहे जितना पाइट के झांगा हो जाए। ठीक है। और का कहा तेरा मोबाइल में रिचार्ज खत्म बा? हाँ मैडम, देबू 200। ओहो, चड्ढिया बदे देही, आउ इलाजो करे बदे देही, रिचार्जो। ठीक, मैंने राय तोहरे तो खजुआड़ भल बा, ओकर इलाज भी करावे बा, का का करी तू लोग के? ठीक। पता नहीं कहाँ कहाँ हमार। चलो, मेहरारू हमार हौ, चाहे मार के देत बा, चाहे गरिया के देत बा, देत बा मेहरारू ने। दुहाई लक्ष्मी बाई, मैं वहन से आवत हूँ। अब चली तनिका लड़किया के लैट्रिन के कुल धरे हैं, साफ उफ कई देई, लेकिन मारत बड़ी झाग लैट्रिन। को का करते हो, बैठले है? अच्छा मैडम, ये आवत है धोई। उठला। अरे धोवत है भैया। चला थी, ये वाला सूट बड़े अच्छा हुआ, यही के बुक कर देती। भले 5000 कहा त कासी, पहिने के त माय। ला दीदी, खनवा खाए ला, भुखाई गए होबू। अरे काहे ना, बड़ी जल्दी लेके आई गऊ। अपनी जान में तो जल्दिए के है, 3 बजे क उठी रहे दीदी। रख। का बनाए ही रे? ई कैसन बनाए? दाल चावल, पनियाहा दाल। और सलाद। सहूर ना आई बा, एके बाहरे ना निकाल के लेके आवत हऊ। काहे न मुँहा में कर लिहुर दे तू? खाई लेही। खाए ला, खाए ला। आ सुन। का बा दीदी? तोसे कह देत हई। का? कि दुई साड़ी हमार अम्मा धोए हैं। हाँ। आ दुई साड़ी मतलब बक्सा पे है धोवल। अच्छा। दोनों बढ़िया से प्रेस कर दू। आ प्रेस करले के बाद हम इतना दूर से आइला थकी माने, हमार आइके गोड़ दबा देवा करा। चला ठीक बा दीदी, कहत रहे ना, इहे के साड़ी पहिरत पहिरत तब हमहू भी आई जात हई, हमें दू ठो साड़ी ले ले तो निक निक। पगला गेल हू का? आ? दू ठो हमरे साड़ी में खोंच लाग बा, ओका ना पहिन सकतू? अरे इतना तो खोंच लाग बा, इतना महंगी के साड़ी बा, वैसन खरीदे में तो हमें तो पता नहीं कितना पैसा लागी। अच्छा ठीक हो दीदी, हम पहिन लेब, लेकिन अगली बार तनखइये पइबू तो ले लेबू ने। ओहो, मुँह बाए है ऐसे जैसे चुम्मार के पहिना जानू। जा। अगली दाएं पाउत ले लूँ दीदी पेमेंटवा। अच्छा चल, ले लेबा होलसेल में जाके। बड़ी पहिने वाली साड़ी भल है। ठीक है, तब तू खा, हम जाई तोहार साड़ी प्रेस कर दे। हाँ, प्रेस कर। और सुन, करे ई कैसे दाल बनाई रे? आ? का भा? एमे का डाले करिया करिया का? उ का कही जात है, जीरा हो। ई बता, इतना पैसा से हम दाल लेके आई थे, पानी ने दाल खाबे का? एकदम तोर दिमाग खराब हो गया का रे? ओ, अरे तू माई जा। का मारत हऊ दीदी, का भा? का मार दे, का मार दे, ये हम खाना खा, हाँ? और ऊपर देखा है, टमाटर काट के लेके आले, जैसे लगता भिखारिन के खाना। घरे का मलकिन है, पैसा कमात है, प्याज वाज ना आए रहा, खीरा ककड़ी ना आए रहा। ना रहा दीदी, तबे ना लेके आए हैं, रात तो लेके अइबे करी था। ला तू कान तू ही खाएला। नहीं, हमने खाब, तू खाएला। हे देखा, मरचा फ्राई ना करके ला सकत ही, हरियरा लिया के थमा दे, ला दीदी, कुत्ती था या चबा चबा खा। हरियरा मरचा खाई जात है, फ्राई करे वाला मरचा ऐसे जो खाना से ना खाई जात है। खा। ले जाओ अपन खाना, ले जाओ। नून ना डाले है, नून ना डाले है। अरे डाले है दीदी, तोहरे ना जनात तू जाने ली ना कि हमार बीपी लो होला, हम नमक तेज खाई थे। अच्छा, ले आई। लेके आ जल्दी से। लेके आ। कच्चा नमक डाले जात, बीमारी घर फैलावता। खाना में कच्चा नमक डाले। का रे, लेके उतार रह गई। अरे आई के दीदी, चुप, हाँ। पहले रुक, हमरे हाथ में दे। अबे डाल देबू, झोंक देबू तो वो जौन मुँह में जात बा, जइबन का जीभे खाई जा। ला, ला। चल जो हट, कच्चा नमक खिया के बीमारी घर फैलावत है, खियावे वाली भल है। का से इतनो डांटी थे, का से खाना इतना मस्त बनावत है कि मन कहता कि मुरिया चबाए जाई चाटत चाटत। बहुत मस्त बनावले। इतना ना हड़काई तो कैसे? हम कहत नीचे कर दियो, सोना ऊपर हो जाइए। और का, पैसा कमाई थे, ऐसे थोड़ी ना। आज हमार ना छठवीं सैलरी मिलल है। जब तक हमार सपना पूरा ना हो जाए, तब तक घरे वालन के 1 रुपया ना देब। हाँ, हमार सपना है कि अपने बरे हम एक ही स्कूटी खरीद लेई, इतना भाड़ा किराया दे दे के जाई थे हम कामे पे। और जब हो जाए गाड़ी, तो अपन आराम से जाइब आइब, अपन घूमत फिरत आइब, बाजार उजार करत आइब अच्छे से। बस के इंतजार करे के पड़ेला। बाप रे बाप, आज तो बस एकदम लेट कर देला से। छोटकी, ए छोटकी, जल्दी से कुर्सी लेके आओ, बहुत गर्मी होता हमें। नौकरी करके आई थे तो हालत खराब हो जाता है। क्या हुआ? ड्यूटी से आ गई। हाँ बहिनी, ड्यूटी से आ गई बिट्टी, का हो? बोला, का चाही? हिया ला बैग, ले जा रख दा, और एमे तोके लेके ले चॉकलेट, जाके खाई लू, ठीक है? का दीदी, पानी वानी लेके आई? मतलब बोलावे में इतना जोर से बोलाई तब सुनाई दे। तनी कुर्सी छोड़ा, हमार सड़िया तबान है। हाँ, सड़िया जरूरी है। मलकिन। अरे का? हाँ। आई गयो ड्यूटी से। एकदम राक्षस ने कुत्ता ने। अरे जी, हमार जैसे दांत भगवान बढ़ाए दे ना तुझे तो ना, ऐसे ही रहा, बदलब थोड़ा। अगर तू चाहबू मैडम जी ना, अमेरिका चल के हमार सर्जरी करवाई दे। ओ हो हो हो। हाँ। अमेरिका के सपना, बाजारे जाए के सपना मत देखा, तो ले चलती अमेरिका तो का लेके जाए। ए मैडम जी, ए माई, यहाँ तनी लइके देत के यहाँ आवता। ए दीदी, चूड़िया बहुत निक लागत है, इसे हम खरीद देत। हमार मैडम जी चूड़ी ऐसे पहने दिन। अरे छोड़ा, नजरी आ जाए, टूट जाए, कुल इतना महंगा चूड़ी है, 2000 के ऑनलाइन मंगाए रहे तो पहने है। छोटकी, तनिक मक्खन लगाओ, पैसा मिले बाटे। अच्छा, ये बताओ, हाँ। का छोटकी चक्कर से बर्बाद? गोड़ो दबाई दे। हाँ। हाँ, गोड़ो मैडम जी, दबाई। हम दबाई देत हई, मिलके। मोड़ दबावा तू। माई, आई जा। हाँ, दुल्हन आई गयो। हाँ, माई। नाश्ता उस्ता किहू? अरे, हमें पता बा, सब काहे हमका चपक के पकड़े बा। हाँ, हाँ, मैडम, तो पता बा कि तू आई गयो, थकी हो, सब चपक के पकड़े बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए, सुना, जब तक हमार सपना पूरा ना हो जाई, तब तक हम कोई के एक चवन्नी देवे वाली ना हई। जन ऐसे सब दौड़ दौड़ के आवत हमरे लगे ना, अरे माई। मिले उले वाला ना अरे माई, हम हमार पहला दो की बनवाए देबू ना? पहलवा ना तोके कहा जाए कि करधनी बनवाई देही। बनवा दे तो बहुत निक रहा दीदी, चुम्मा के दाल भात बनावा खा, हमरे बदे अच्छा अच्छा चीज बना के दे। कह रहा पैंट शर्ट ले लेब ना 6 महीने बाद, हाँ? हाँ, तो कहाँ फटा बा? या चप्पलो ना गोड़े में, चप्पलवा एक ले ले मैडम जी। कहाँ सड़क पे जाए के बा? ले लो, है देखा, है देखा, गोड़वा निके ना। हम कोई कुछ ना दिवा पाई, ठीक है? हम आपन सपना पूरा करब। दवाइया करवा दे दतवा के, देखत हूँ खाए ना पावती न में। का हो दुल्हन, तोहरे पीछे हमना के सपना बा कुछ। हमने के सपना बहुत हो मैडम जी, तू निक से कमा, हमना के सपना पूरा करा। हम केहू के सपना ना देबो पैसा। नहीं। ए मैं छोटकी चल, माई चल। हट। हम कोई के पैसा ना देबो। हट। अब बूढ़ा, तोहर दांत पिरात ना, तू दाल के पानी पिया, ठीक है ना? जा। अरे जा, जा। माई रे। का बेटवा? हम जवन कहा दे ओके ध्यान से सुन। हाँ, सुनत है, बतावा। ओ मलचिनिया के आज से एक बात ना सुने के बा, एक बात ना सुने के बा। जब हमने के ना एक एक रुपया कतरा भी ना तरसाए लेत बा, तो ओकर बात सुने हमने कोनो मतलब ना बा। सही कहा था। छोटकी, हाँ भैया। खाना पीना खाली आज माई के और हम्मे खियाओ, और ओके हरामजादी के 1 रुपया न देब। ठीक है। मतलब एक टूका जिन दे, हमें सरवा रुपये रुपये बार बार नहीं करत रहे। जब पैसा के जरूरत है भैया, का करबा, तो नहीं करबा। हाँ, आज खाना पीना बनाओ, खाली माई खियाओ, हम्मे खियाओ, के छोड़। बतावा। माई ओकर साड़ी फाड़ी अब जिन दो। उनके पीछे सब पूरा परिवार मरत है, वो अपने सपना पूर करे में परी हैं। उहे तब अम्मा देखा, ऑन ड्यूटी के जात रही ना कि हम 3 बजे उठ के खाना पानी नहीं बिदा बनवत रहे, नहीं तो हमें कौन इतना जरूरी रहा 3 बजे इतना सोचत बाऊ, एक पैसा के ना सोचेस। खाली हमने के माई ने वो मिसयूज करत बा, वो कुल पैसा ले ले ने नैहरे देत बा और उड़त बा। हमहू के लागत हो भैया। हाँ, हाँ, राम केवला मिला रहा रास्ते में, बतियात के जात रहे, मैं बताए सा। अरे राम रे। हाँ, अगली जवन 25,000 रुपया मिला ना अपने भाई के देबा। हाँ। हाँ, वो बताए से। छोड़ा भैया, जवन थोड़ा हाँ, तो करे को काजी सुनी। जा तो हो थोड़ ढेर जवन कमा के लिया, हमार सब काम चले। अरे माई, ते टेंशन ले, आज हम दिहाड़ी करब, रोडे पे रोड बनत बा। हाँ, जा, जा, छोड़ा। भैया, हम हो के घरे झाड़ू पोछा लगाए। हाँ, झाड़ू पोछा लगाओ। माई, ते मुरई सुरई जवन खेते में बा ना, वो मुरई सुरई ले गाँव गाँव बेच के लेके आओ। सही कहा था। अब इनने के करे ऊपर ना राख हमने के। एकरे ऊपर हमने रह के देख ले का हमने कई सकी था। जा, ये अपन करे, देखे। काली माई पेटे जी सकू थू। हाँ। ओकरे ड्यूटी करे से ना, ओकरे नौकरी से खाली हमने के सब्जी बदल जात है। सही कहा। जिंदगी हमने के जीवन में न बदले। हाँ, हाँ। जिंदगी बदले भी दे ना, स्वयं डिपेंड। चल माई जा रहे दिहाड़ी करे, ते झाड़ू पोछा, ते मुरई बेच। चल बेटा, सही, चल। का? अरे, कैसन हथवा कांपत बा? अरे, अरे, आऊ, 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 अरे, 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 का भई बा हमरे? अरे, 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 का करी? कुछ समझ में ना आत, केके बुलाई? अपने घर वालन के बुलाई, उन्हें कुल के पैसा चाही। हम ना चाहते अपन पैसा कोनो के देही, पर हमार इलाज कैसे होखा? हमरे लागत बा कोनो दिक्कत हो गई बा। लागत पानी से गोड़ और उठते ना बा। चल भैया के फोन लगाई, भैया हमार सुन लेई, तुरंत इलाज हमार कराई भैया। भैया के 25,000 रुपया देना ही, जरूर भैया आई। हाँ, हाँ भैया हमार सुन लेई। हेलो भैया। हाँ बहनी। हाँ, ए भैया। का? अरे भैया, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब हो गई है। घर वाला हमसे नाराज होके घर छोड़ देले बाड़ा सन। पता नहीं कहाँ कहाँ कुल जाना आवन, हमसे न मतलब ना रखते हैं। भैया, आके दवाई करा दा, तोहके 25,000 रुपया देले है ना, जल्दी आवा। बहनी, हम खाली ना आई, हम तकते खेत जोतत है, हम नहीं आई पाई। अरे भैया, पहले हम जरूरी है कि तोहार खेतवा जरूरी बा? नहीं बहनी, पहले खेत जरूरी बा। अरे भैया, हम मर जाब। खेत जरूरी, पहले खेत जोते, हम नहीं आई। अरे भैया! अब तू मरा चाहे जिया। अरे मोर माई, हाँ, अब केके फोन करी भैया, मैं फोन काट देलस। अरे मोर माई, अब मैं का करूँ? बतावा भैया, हमार ना सुने, हमार बहिनी सुन लिया, तुरंत कहीं आए। चले बहिनी के लगाई फोन, हमार बहिन माई ना बा, बहिन या हमार माई बनल है, बहुत हमका माना जानत है। हेलो, हेलो, और बहिनी ठीक बाटू? ठीक है बहिनी। और बहिनी, हम मरत बाटी, तनी चली आई तू। का भइल तोहरे? अरे बहिनी, हमके लकवा मार देले बा, बोलो नाहीं पावत हई। अरे हमारी माई रे, हम आए ना पाई बहिनिया, हमरे मशीन आवत हो खेते में धान काटे। ना आई पाईबू त पैसवा भेज दे तू, हम दवाई कइ लेब बहिनी। चला तोहार पैसवा तू का लेबू, तोहार ब्याह सही तोहार पैसवा दे दे, लेकिन मैं आ ना पाईबो रे बहिनी। अरे बहिनी, पैसवा नाहीं दे पावत हो, ना आई पावत हो। हे बहिनी, अरे बहिनी, फोनवा, हाँ, फोनवा काट देहस, इहो ना आई वही, का करी अब, समझ में, अच्छा, सब तो गाँव घरे वाला बा, सब रिश्तेदार मेहमान बलाए सुनस, बाकी जेके लेले देले है उ जरूर देई। हाँ, स्कूली में टीचर के देहे रहे, चली थी उन्हें से मांग लेत है। हाँ। Hello, hello. Hello. हाँ, सर जी। हाँ, हेमा। हाँ सर जी, हम हेमा। बोलो हेमा, बोलो। क्लास के पढ़ावत रहे। हाँ, हाँ, का है? सर जी, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब बा, हमार परिवार साथ नाई देत बा। हाँ, तो जाके दवा लो, पति के लेके जाओ, दवा ले लो। अरे साहब, हम पति वति के नाई लेके जाए थे, कहत रहे जौन तोहके 50,000 देहे रहे साहब, उहे हमरे खतवा में भेज देता तो हम अपन दवाई कराए लेही। बेटा, इस समय हम बोलेरो में हैं। अरे, हाँ, बोलेरो में है। मैडम जी को अपने घुमाने ले जा रहे हैं, मेरे पास टाइम नहीं है, रखता हूँ। अरे साहब, अरे साहब, हेलो, हेलो। अरे मोरी माई रे माई, अब का करी, कुल फोनवा काट देत बाटे रे बापाई। अब का करी, अब हमें तो लागत अपन परिवार के बुलावे के पड़ी, पर उन्हें के कैसे बुलाई? उन्हन के बहुत हम सताए, एको पैसा के उन्हन के मदद कबो ना करे रे बप्पा, अब कैसे बुलाई? फिर भी हिम्मत कइके बुलावत है, का जानी सुनी ले। छोटकी, हे ओ पति देव, अम्मा, ए छोटको, बता तलवा जोड़वा दे। का बा दीदी, का भा? हमरा उठ उठ ना जात बा, हमार बस इतना हाथ उठत बा। हमार तबीयत बहुत खराब बा। अच्छा, उठा आराम से, धीरे धीरे। अरे आराम से। हाँ, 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 हाँ। हमार पति देव कौन? बाटन भैया गए होइहैं कामे, पहुँचे होइहैं। हाँ। हमार तबीयत बहुत खराब है। अरे देखत है कांपत है, जुक, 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 जुक। का बाबा, हाँ? मरे छोड़। हमका माफ कर दा, हम बहुत गलती करे हैं। हमका माफ कर दा, हम बहुत ज्यादा गलती करे हैं। का भा? हमरे बोली ना जात बा। ए माई, अरे वो भैया उठाई दे, तुम जल्दी आवा। अरे माई, अभी रे। अरे आ गए, आ गए। का भा, का भा, का भा? ए माँ, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब बा, हमें हॉस्पिटल में भर्ती करावा, जरी मर जेब हम। कुल नौकरी निकल जाई हाथ से। हाँ। बेटवा का? माई रे, जाए देके छोड़, जब ई घमंडी हो तो के छोड़, हटाओ एकरे लगे। ना, अब हम गलती बहुत करते हैं, देख कान पकड़ के हाथ जोड़ के माफी मांगा दे, हमको माफ कर। का भा, तोहार पैसवा ना आज काम देता? नहीं, पैसवा रह के का करी, जब परिवार में न रही, पैसवा चाटब लेके। आज तोहार समझ में आ का परिवार कीमत? हाँ, पति देव, आज हमरे समझ में आ गया हमें। पैसा के साथ साथ परिवार का भी जरूरत पड़ेले, परिवार के साथ साथ पैसा का भी जरूरत पड़ेले। तोहार सपनवा पूर होइ गया? ना, अब हम कौनो सपना ना पूरा करब। सबकर इच्छा पूरी हो जाए, फिर ओकरे बाद जवन होई सबके बदे होई, हमरा ही बदे ना होए। हमें माफ कर दे। चल माई जाए दे, चल लिया चल इलाज कराओ, मर जाए रे, देखा ना जाता। हम आओ रोड दिहाड़ी करत रहे। चला, चला।